महत्वपूर्ण घटना पे प्रशासनिक, राजनीतिक और सामाजिक हलचल देखे के मिली बा। कतौ यूपी पुलिस भर्ती परीक्षा के निरीक्षण भा, तो कतौ सोशल मीडिया पर वायरल वीडियो पर पुलिस एक्शन में नजर आए। इधर कांग्रेस कार्यकर्ता ग्रेट निकोबार बचाओ अभियान में सड़क पर उतरि गया है, तो वही प्रदेश में एसटीएफ क बड़ी कार्यवाही चर्चा के विषय बनी बा। आवा सबसे पहले संक्षेप में जाना, एक बाद फिर विस्तार करे चलत ही भैया। तो संक्षेप में जौन मुख्य खबर सुल्तानपुर के टॉप खबर आहे, ओका सुने। सुल्तानपुर में यूपी पुलिस भर्ती के जौन परीक्षा चलत बा, निष्पक्ष आयोजन खातिर डीएम और एसपी चारू निगम, डीएम इंद्रजीत सिंह और एसपी चारू निगम विभिन्न परीक्षा केंद्रन का निरीक्षण कइके सुरक्षा व्यवस्था के जांचे हैं। यूपी एसटीएफ पूर्वांचल का कुख्यात अपराधी भानु प्रताप सिंह का मुठभेड़ में ढेर कइ दीन गया। आरोपी पर 40 से अधिक मुकदमा दर्ज बा और 165 लाख, 1.65 लाख रुपया का इनाम घोषित है, मतलब 1,65,000 का। सुल्तानपुर में कांग्रेस कार्यकर्तन द्वारा ग्रेट निकोबार बचाओ हस्ताक्षर अभियान चलावा गा, जहां पर्यावरण संरक्षण का मुद्दा जोर शोर से उठावा गा। लम्हुआ क्षेत्र में बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर के पोस्टर संग अभद्रता वाला वीडियो वायरल पर पुलिस तुरंत कार्यवाही कइके आरोपी के हिरासत में ले लीस। और खबरन का विस्तार दे चलत ही भैया, जल्दी जल्दी जुड़े, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। आपके ये अवधी तक समाचार, अवधी तक पे अवधी समाचार, और हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल। खबर के विस्तार देत ही। तो सुल्तानपुर में यूपी पुलिस आरक्षी भर्ती परीक्षा का शांतिपूर्ण और नकल विहीन ढंग से करावे खातिर जिला प्रशासन पूरी तरह सतर्क नजर आवा। पुलिस अधीक्षक चारू निगम और जिलाधिकारी विभिन्न परीक्षा केंद्र पर पहुंच के सुरक्षा व्यवस्था, सीसीटीवी कैमरा, प्रवेश प्रक्रिया और अभ्यर्थियन क सुविधा का जायजा लेहें। एसपी चारू निगम ड्यूटी में लगे पुलिसकर्मियन का निर्देश देहें, कौनो भी संदिग्ध गतिविधि पर तुरंत कार्रवाई की जाए। प्रशासन कहिस कि परीक्षा निष्पक्ष और पारदर्शी ढंग से संपन्न करावे खातिर पर्याप्त इंतजाम कइ दीन गया है। एक बाद भैया बड़ी खबर आई जाए, यूपी के टॉप खबर यह है, एसटीएफ के बड़ी कार्रवाई भैया, भानु प्रताप सिंह ढेर होइ गया है। प्रदेश में यूपी एसटीएफ को बड़ी सफलता हाथ लगी है। पूर्वांचल का कुख्यात अपराधी भानु प्रताप सिंह मुठभेड़ में ढेर कइ दीन गया है। ADG law and order Amitabh S के मुताबिक आरोपी पर कॉन्ट्रैक्ट किलिंग, जौन कॉन्ट्रैक्ट किलिंग होत है, वह चीज के लइके तो एक है कि भैया लगातार आप अवधी समाचार देखत हैं और हम एक बार आपको सबके जानकारी दे चाहत ही कि यह टाइम पे अबहीं हम अवधी समाचार पर लाइव ही, फिर एकरी बाद भैया अपने केडी न्यूज डिजिटल पर लाइव होबे। तो जो हम फिर एक बार खबर जौन बतावत रहे, वह खबर पे आ जात ही विस्तार पे। या सुल्तानपुर से लइके लखनऊ में जौन टॉप खबर रही है।